तो हमारे जीजी, झमड़वे पूरा करलवा के बोए बाटे घुघटारी, अरे घुघटारी, खाली घुघटवा 32 हाथ के काढ़त हमारे जीजी। बड़ी दिमागदार या, वही बुढ़वा खाए से बुढ़वा नाई खेतिया करत रहा, वैसे यह भतार काटी सीख के बाटे अपने बुढ़वा का लक्षण पाए बाटे। हाय रे दादा, ये मरी मैयन हो, जा घुघटारा, तोहरे घुघट में आग लागे। ई नाई कहीं भतार काटो कि ला दुइ चार बिया बड़की जिज्जी के दे दे, बैठाई ले, कहूँ झमड़ा बनाई लिया। बड़की जिज्जी करेला बहुत पसंद है, करेला के भरुआ पसंद है, लेकिन जा ऐसन धोखाधड़ी ऐसन करी, देखना हमरे साथे के सोचे नाई वराता है दादा। ये मरी मैयन हो, इतना काय कुंटल फरा होई रे ललकी, देखता है। तरे, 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 देख कितना फर झपक, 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 झपक। ये मोर बापा हो। हाय रे दादा हो, देख ललकी वह जौन उचसवा बहुत देखा, ये मोरी मैया हो, कितना करेला फरा बाटे रे। और गर्मी के मौसम आवत है दादा, बड़ा गर्मी लागत है। यह हरी सब्जी खा तो ठीक रही, साग खा के मुँह का करेला खा, भिंडी खा, तोरी खा, लौकी खा, कोड़ा खा, यह कुल हमार बच्ची खाए चाहिए शायद। हाँ, औजी बना खाई ले ठंडा। हाँ, बड़ा नीक ही मोरे बापा हो जा। घुघटार हमरो वक्त आई, जनही बुआईब, तब आयु मांगे, तब तोहार घुघट तरे कुल दबाईब करिया रे। तब का जीजी, लड़का के नाई पैबू, ठीक है, लड़का जवन चीजिया जहरवा तोहरे सामने हाजिर कर देती। जानू हमारे जीजी, जो नैहरा से लौकिया ला रहा है, बियावा हमारा भतीजवा दे रहन, तुहूँ चार बिया बोर दे करू जीजी, कितना लौकी फरा रहा, बेचहू रहू हमारे जीजी, अपन नैहरवो दे रहू, बहिनियों के दे रहू, खाबे करे रहू, अटदार पटदार, कितना लौकी फरा रहा ना हमारे जीजी। हाँ ललकी बहिनी, सब एक तरह के इंसान नाई होता, सबके नियत अलग अलग रहता, जाने हो। जा घुघटारा जा, ये मोर बापा, हम पहली बार ये हरिया ना आए ना, हमें का पता बाटे हुआँ झाल झुंगा होत रहा, यहाँ उपजत बाटे करेला रे दादा रे दादा। ये हमारे जीजी तो का सोचत विचारत हो दादा, जितने देर करबू ना उतने हानि होई हानि, ठीक है? और झम से कूद पड़ा, चलो झमड़ा पर, आ तूर ले जितना तूर पा हमारे जीजी रे, मोर मैयन हो, एकदम गुरिया फरा बाटे हमारे जीजी, गुरिया और कैसे फुलाता बाटे, और कैसे बतिया ले हबे देखत हो जीजी। तो ललका हो, देखना है, वो हल्कम ना ले बड़की जीजी के। आज बड़की जीजी जवन मेल लूटी है ना, रोज रोज आइब एक झउआ तोड़ के लेके जाब, खाब, सुखवाई दियब। हाँ, घाम होते बाटे, सुखवाई दियब। वही का अचार बनाई, भरुआ बनाई, रोज एक झउआ लेके जाब, देखी तो ये का करी है। ये हमारे जीजी पहले आया हुआ आज तूरा बोहनी करा है, ठीक है? तब चलू बिहान और परसों सोची जा हमारे जीजी, अब हम तूरी ना एक दिन के ठिकाना और ले ली। अरे ये ललकी बैठ जा रे, नात कौना देख ले रे माई, भतरा काटा नहीं के, हाँ, खड़े खड़े तूरत है, नहीं कि बैठ के तूरी, बैठ रे, बैठ, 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 दिखाता है। अरे बड़की जीजी, राम जाने जिंदगी में पहली बार दादा ई मेर काम करवावत है। नैहरे रहन, लेकिन ई कुल काम नाहीं करे जीजी, जवन काम तू करवाए दिया था ये तो। गोरहर को, अरे बड़की जीजी साथ रहते रहते ना तो काव काव नाहीं सीख लियबू। अरे तो खाहू तो तने मजे आवत है। खाबू करर करर दादा, अचार, करेला का सब्जी, रोटी, राम जाने बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत। अगर हम एक जून बनाए थे तो राम जाने एक कराही बड़का चार जून खाई थे, जानी। तब का हमारे जीजी, अब तो गर्मी साइत है, फ्रिज उरिज तोहरे हैया बाटे, वही फ्रिज उरिज में धई देवा करे सब्जी, वो सब्जी बनाए के। जनबे कर तू बाजारी में सब्जी के राम जाने बहुत चिर्री पड़ा है। दादा रे दादा, करेला 80 रुपया किलो, कहीं फूकनी पड़ा नहीं का है। अब आज तो, आज का भैया अपने आप माला माल हो जाब जीजी आज हमरे सब। अरे या गोरहर को, खाली बतकहिया करबू कि फटाफट तुरबे करबू? अरे जीजी टेंशन ना लियो, तूरे है हम, ठीक है? तू तूरा हमारे जीजी, हम तो अपना भर के तूर ले आई, तोरा ही कमी रहता जानू हमारे जीजी। थोड़े में पेट नाहीं भरत हमरे, इतना तो चार जून खाब। ए, काहे हमरे पेटवा के लइके ऐसन मेर भाषण सुनावत है? हमरे पेटवा से कीमत ना कौनो चीज नहीं है जानू। हाँ, पेटवा सही सलामत रही तो सब पूछी, ठीक है? अरे जा बड़की जीजी, इतना निश्चिंते तुरत है दादा, जैसे आपन खियत हो यार। और कहूँ के राम जाने रंगे हाथे पकड़ ली, तब तो राम जाने इज्जतिया, इज्जतिया पूरा चला जाए हमारे जीजी बना बनावा। चुप रहा तू, सब मने दोपहरिया में खाए पी के लेटा होई अपने घरे दुआरे के हियाँ आई कराला फरेला रखावत हूँ। जा गोरहर का, खाली जुल्फिए भर बा, दिमाग उमाग नाई है तोहरे। कौनो बात नाई हमारे जिज्जी, तब तक तुर तू नाई निश्चिंत है क्या? तुर ले जाता तुर पाओ जिज्जी हो। अरे जा बड़की जिज्जी, ललका जिज्जी, तोहे लाज शरम नाई लाग दादा, यहाँ लाज शरम नाई लागत। अरे जा बाप हो बाप, मने कैसन कैसन हमार करलवा तूर ले जाती हैं, लागत उनका भतार लोग, इनका ससुर लोग बैठाए हैं ना, कितना मस्ती से आराम से तूरत हैं भतार काटा लोग। रह जा, तोहरे सबका इज्जत पानी ना हम मिट्टी मिलवा दें, तो असल घुरचाहे पतुआ नाई। अरे ये बड़की जिज्जी, तू तो कहत रहो कि केहू ना ये, तू पानी में खा पी के सोवा है। जा जिज्जी, मिटा दियो इज्जतिया, मिट्टी मिला दियो जिज्जी। हमारे सलानी बापा राम जाने, अगर राम पा जइहैं ना, तो राम जाने छोड़िहैं नाई, हाथ गोड़ तोड़ के धर हरी हरी दादा। अब भतरा काटी, तोहरे सलानी बापा हमार बनवरिया राम जाने, हाथ गोड़ तोड़ के बैठाए दी। बा मारी, बा मारी दादा, एक बार पकड़े रहन तब से किरिया करवा खाए रहन तो नाय पकड़ के ना जी भतरा काटी बचाए थी ना, तो राम जाने हमारे झिनकू बप्पा घर से बाहरवा निकाल दी हरिया। रह जा, रह जा दादा, तोहरे सबके इतना नाय डर है, दिन दिहाड़े चोरी करत हो, रह जा, तोहरे सबका भतारन से कही थे, हैं? अपने मेहरारून के इतना मन बड़ कह दिया दादा, चरकट बनाए दिया घर में, आटा त नाई है खाए के, जिन्हें तूरे है नहीं, ये मोरी मैया हो, अका के झउआ तूरे हैं, लागत बा, यहीं से उपजाए हैं माई लोग। रह जा, रह जा, आज पूरा गाँव में बेइज्जती करवान, धज्जिया उड़वान, तो कहू का फलाने बहू कहत रही।